ब्लॉगिंग वीडियो बना ले। हाँ, बस ऐसे। वो गुस्से में निकाले एक अचानक, मतलब एक रुतबा शरीर के अंदर रहा है। छोटका ना। ठीक? और ढंग से का लगाओ, गिर ना जाए। अरे गिरे नहीं। कि चलत रहा गिर जाए। हाँ, गिरे नहीं कहीं। बस। चला बिना उसके लेके चला उधर करो साइड में आओ। लंकापति रावण की जय। जय। चला लंकापति। जय। मंतरी जाता है। बहन मुकुट देख के आओ। हाँ, निहरे भाई। निहरे, निहरे भैया। अकबर अली केले के फली। शूटिंग पे चल रही है, चलने के लिए शूटिंग पे। रुकबा तू कुछ देरी। चालू करे, हाँ। का कुछ बोलबा ना सारे नहीं। अरे। उनके लगे फिर। तो हुआँ जात ये दो जने सोवत रहन, तो वो चले गए झाड़ी को मिल गया। तगड़ी तगड़ी सीन तो, तो सूरज झाड़ी गया। तो के बाद जाई हुआँ, कहा खूब देर तो डपट लिया फिर भाई, कहो। चला इधर देखा साफ कौन के सबने, इधर साफ है। अरे राम, ये लोग एकदम कबाड़े कपड़े चुने हुए हैं। लंकापति रावण की। अच्छा, रावण बनी, हमें नहीं कुछ हो। और बाबू खाना जब बाबू बोलत बहुत तगड़ा। हम बोले, वो बोल बहुत तेज, लेकिन थोड़ा अभी ये भली आवाज है। है तो इतने जो ना कुछ कहा। ढंग से करा यार, कैसे नचावत है कबूतर बन के नाही। उधर से लाओ, इधर। वाह, वो लखा पेड़े लाए। इधर के देखो, साफ। Hello guys. अरे यार, मेघनाथ के अस्त्र धनुष या भैया। गर्दन काट के हमका दे, वो शरीर हमका दे दिया। गाइस, ये वीडियो हमारा बहुत ज्यादा मेहनत लाग गया, उतना अच्छी बनी है, जौन बनी है, ठीक बनी है। क्यों सीता? हाँ, अच्छी बनी है, लेकिन अब हो सकत कि अगली दाईं, अगला अगले पार्ट आवे। सप्ताह और अच्छी वीडियो बने और ज्यादा मजा आए। लंकेश्वर जय हो। जय। इधर बोला लंकेश्वर की जय। जय। तो वीडियो अच्छी लगे तो लाइक करा और कमेंट करा। देखा बहुत मच्छर काटे हैं यार हमरे सरवन। दो दिन लाग है वीडियो बनावे में, मेहनत बहुत अच्छी तरीका से लागी है। और जौन है लाइक करा, शेयर करा, वीडियो का सीता का आगे बढ़ावा जल्दी जल्दी भाई। लाइक करो बस।